खाना नहीं, खाली चाय बनाइत है। तब बड़के बप्पा, कुछ कुरकुरे मुरमुरे मंगइबो कि खाली चाहवे पियाई दियबो? कुरकुरे मुरकुरे तो मंगाई दीबे, लेकिन खाए वाला मुँह तो चाही। आय ससुर नहीं के, कुरकुरे खइहैं। एक काम करना, वो पिसान ले आओ और घोर के वही में नून वून डाल के, मरचा उरचा काट के लाओ, तावा में कर दीथे, ठीक दी, कइ दीथे, वो खाइ लिहे। बड़के बप्पा, तोरे काई ढंग नाई है, वका नोनबरिया कहा थी। बक, ते नाहीं जान पाए, नोनबरिया नाही। एक दिन हम गए रहन अंशु यहाँ खाए, वही अंशु कार्टून, वही ओका चुल्ला कहा थी, बनाए रही। बड़के बप्पा, चुल्ला ओका नाई कहा थी, चुल्ला ओका कहा थी जौन छता में पंखवा लटकावा जात है, जौने मा अरगनी अरगनी बांधा जात है, छत जौन लाग रहा तो ओका कहा थी चुल्ला। कुछ जनते नाई हो तू। अच्छा, हम कुछ ना जाने तो भाग ऐसे, भाग, भाग। बड़के बप्पा, हमें पता है तोर कुल बात जानो कि नहीं। हम कहे तो नहीं हुआ जानो तो बड़ा हुआ तो नाजायज फायदा उठावा तो कि बात ही मजीद पाओ तो डांट के भगा दियो, दो तमाचा मार के भगा दियो, भाग जाओ। हाँ, लेकिन जाए बड़की अम्मा से कुल बात का। ससुरो कोनो बतिये नाई है आजकल, तू कहबो का, जा कह दे जौन तोरे आवत हुए, का कहबे तैं? ई बताओ बड़के बप्पा, बतिया रहै खरती तोहार हम इंतजार करबे? अरे हम कुछू बनाए कह दे बड़की अम्मा से, तौना में मान ले है। और ऐसा ही बड़की अम्मा के तबीयत खराब है ना, हमार सारी बतिया मानती, तोहार हम नौटंकी निर्गित कराई दिया। अभी कौन बात हुआ रे करेठवा, हैं? झूठ मूठ कहे वाली कौन बात हुआ भाई? और देख, थोड़े थोड़े बात का बतंगड़ ना किया कर, समझे? चुपाई मारे जा, बचावे लेके आई थे, जौन सबका दिया, तुम तय दे दे, चुपाई मारे खा, पी और बैठ और खिसक ले। हाँ, तो ठीक है, हम जाइत है, लेकिन हम चाय सबसे ढेरे लियब। ढेर का करे, तू कुल लइ लो, मुँह खोल सारे लाओ, छन्निया लगा के छान दी तोरे मुँह में हिया, ते कुल पी ले, जौन बची तो देब दूसरे का। उठ के चला जाए यहाँ से, नहीं हो जाए झगड़ा। बात ही देखो, झगड़ा हो जी, पिल्ला भरे खाए ससुरो, झगड़ा हमसे करिए। शर्म नहीं लागत बात करत, भाग ऐसे, हट। लोहिया हुर्र। अरे ससुरो, तो ये धई देबे जरत चैला वाला लोहिया हुर्र, बस समझ में आ जाई। नाही हे जिज्जी, परेशान हुए कौनो जरूरत नाही हमार जिज्जी, हमरे पयम बाटी, तोहरे हर सुख दुख में हमरे साथ रहा जाई जिज्जी, और जिंदगी में नाही साथ छूटा है, और जिंदगी में नाही छूटी हमार जिज्जी, मरते दम तक। ऐसा अपने सीना चीर के लिख लिया ना जिज्जी हो, ठीक कि तहार साथ नाही छोड़ब, नाही छोड़ब, नाही छोड़ब। केतना भतार काटो लोग, दहिजरू पुतौ लोग झगड़ा लगावे, लेकिन तहार साथ और ललका के साथ नाही छूटी जिज्जी, नाही छूटी, नाही छूटी। हमार बूढ़ा बुढ़ऊ थोड़ा नाही परेशान भए, खूब लुक्की लगाइन, खूब लुक्की लगाइन, लेकिन हमार जिज्जी नाही लगाए पाए। ना तू ही से पेश पाइन, ना हम ही से पेश पाइन। अंत में हियाँ हार गए, बैठ गए चुप मार के। अब चाहे तोहरे हियाँ एक दाई आई जिज्जी, चाहे 10 दाई आई, आधी रात आई, पछिलहरा आई, कुछ नाही बोली है, सांस नाही ले है। नहीं वो नहीं बूढ़ा रहा ना हमार जिज्जी, राम दे हमार खा पिया उठा बैठा भारू की है रहती रही। हाँ, कि बहुत जात हूँ मोटका हियाँ, बहुत जात हूँ मोटका हियाँ। अब शांत होई गई। नहीं, दखिनहा बहिनी, तुम्हें पता नहीं है, जानियो। अरे, काउ कही, पहिले ही रहा है कि इनको बप्पा से कह देना कि हम मर जाब। ये कुआं नारा ले ले बहिनी, तो एक दिन एक रात मनावत रहे कि नाही, तोरे सिवा हमरे केहू नाही है। अब जब कह दी था ना, तो कही, "अरे, जल्दी करो, मर जाओ।" जानियो, अब काउ कही हो, काहे भरंग नाही है कि मर जाब या कहूँ कुआं नारा ले ले, चली जाब। अब तो पुरबहिया उरबहिया वाल भतार काटिन रास्ता अगुवारती बैठी कि मर जाती तो ठीक रहा। नाही जिज्जी, ऐसन कुछ ना सोचो हमार जिज्जी हो। ई सब फालतू बात दिमाग में लेबे ना करो, ऐसन कुछ नाही है। नाही दखिनहा, तू नाही जानती हो, अपने बड़े जने का हालत तू नाही जानती हो। अरे ये बहुत माथुर के मनई है, जाने ये तुअर नाही है, बहुत है। अब काव काव तू से बताई। पहले हम सोचत रहन बहिनी कि हम मर जाब, हम मर जाब, हम कहूँ चली जाब, कुआं नारा ले लिया, बूड़ धस मरब, लेकिन अब हम नाही मरब। हम मर गए बहिनी, एक बात नोट कर लियो तो इन्हें फैलार हो जाई, फैलार हो जाई, अपने मन के रही है, चाहे जेकरे साथे अइहे जइहे, चाहे जेकर लइहे, लेकिन इन्हें सुख हो जाई, बहुत सुख हो जाई। लेकिन अब हम मर नाही सकित, इनका सुख चैन हम देख नाही पाइब। ललका दखिनहा सुन लो, देख नाही पाइब, और ना देखब और ना मरब, ऐसे इन्हें जराइब। हमार जिज्जी, तू बहुत बढ़िया बात सोचू, हमरे मन कई बात है जिज्जी। ई जो सोचू कि हम नाई मरब, हम जियब, जानू, बहुत जनी ऐसे रहत ही, अब का कही, बुद्धि विचार उनके तनिको रहते ही नाई है। मर जात ही, कहत ही, "मर जा, मर जा, मर जात ही," मर जन के और फैलार हो जात है। हाँ ललका जिज्जी। जिज्जी, देखेन है, अपने मेहरारू के बहुत मोहात रहा, मेहरारू मरि गई है, सालौ 6 महीना नाई बीता ललका जिज्जी, और लइका आइन जवन सुन्नर के बैठाई दीन। जानी तो पहिलकी ले जादे अबकी दुसरकी कर दी है। अब गाँव भर में प्रसादी बाँटत है कि हमार मेहरुआ अबकी बहुत नीक है, अबकी वाली बहुत नीक है, यानी तबकी से नीक है, ये तो कहा चाहत है। हाँ दखिनहा, और सुनो बड़की जिज्जी, वह मेहरारू का आत्मा कैसे संतुष्ट होई, कैसे शांत होई, जौन वही के दिहे बेड पर दुनो परानी सोइहैं, वही कपड़ा उनके मेहरारू पहिरी, वही चीज बिखै पहिरी, वही के नाव से जानी जइहैं, वह मेहरारू के आत्मा कैसे शांति मिली? जिंदगी में नाई मिली हमार जिज्जी, जिंदगी में नाई मिली। हाँ बड़की जिज्जी, यह कही था कि जवन मेहरारू सोचत है कि हम मर जाब, कतई ना अपना मरे सोचो, जिंदगी में ना सोचो और ना केहू के सोचे दिहो। अगर आरी पड़ोसी कौनो मेहरारू सोचत होइहैं, उन्हों ना सोचे दिहो का। ई हरदम कहो कि हम्मे तू सताए हो, हम तुहें यहू से चार गुना सताए, यहू से चार गुना परेशान करब, सुख से रहे नाई दियब तुहें हम, लेकिन अपना मरे कब्बो न सोचो। तब और का जिज्जी, टेंशन लेने को नहीं, टेंशन देने को। नाई, अब देखत है उनका तब से चाय बनत है, मारे मुड़ के पीरा फाटा जात है। एक ठो बहिनी हमार जियरा ऐसे बैठत है, पता नाई कान का होई गए। हमार मना कहत है, इतना रोई, इतना रोई, इतना रोई कि का बताई। नाही जिज्जी, रोवा ना। ए बड़े जने, बड़े जने, अरे चहवा पाकि गा हुआ तो ले आवो। हाँ, लाइत है, होई गया है। हाँ बहिनी, लावत है, होई गया है। कहा कि नाई चाही, मोबाइलवा के पासवर्डवा तक नाई बतौते, लॉक करे रहत है मोबाइल, अंगुरी धरब, अंगूठा धरत है तब खुलत है। और वो हमरे धरे खुलतो नाई, खाली उन्हीं धरे खुलत है। जानी हो इतना चरुआए और 24 घंटा में कान का मोबाइल में खोदा करत है, खोदा करत है। पता नाई कान के से काव बतुआत है। हम आधा टेंशनवा तो यह मारे ढारत है। जाओ हमार जिज्जी, यह टेंशन के तो सरल उपाय है। सोई जाए रतिया में अंगुरिया इनके धई लीन करो, और ओकरे बाद देखती हूँ ना, अब हम अपना फिंगर कई लिया करो अंगुरिया अंगूठवा धई के। कहे के नाई चाहे जिज्जी, लेकिन कहे के परत, हमरे कलुआ बप्पा ऐसे ही कर रहे हैं। जब पतरकी से फंसा रहे ना, तब ऐसे ही करत रहे। मोबाइलो हमार जिज्जी ऐसे हमेशा जेबिया में धरे रहे। और जब अम्मा फोन हमरे आई जाए ना, तब कहे दखिनहा मोबाइल पर करो। और कहूँ 2 मिनट के दिए बतुआई कहिया तो ऐसे मोबाइल हाथ से पकड़े ना, हमरे पीछा पीछा लाग रहे हैं। जानियो, बस हमारे जिज्जी ऐसे ही करें। रात महिया में सोए, बस उनका अंगूठा धई लिहन अपने मोबाइल पहिया, उनके मोबाइल पहिया। और ओकरे बाद अपनो अंगूठा लगाई दिहन बाद महिया। जानी नहीं पाई जिज्जी। कुल उनके देखी तब पकड़ आनी, तब भाई एक दिन अच्छा बवाला भाई। वहाँ वनहु बेइज्जत किया ना, यनहु को बेइज्जत किया, बस माथुर होई गए। ल्यो बनाए लाइन, ल्यो उठो चाय पी ल्यो। और कलुआ कहाँ गए? वो संतिया ला है। हे बड़े जने, यहाँ तो नाई आया है। नैका ढीर करत अंदरवा से निकरा है, देखो बहरा तो नाई गया है। चाय बनाओ, कहूँ जाई नाई, वैसे ही कहूँ होई। देखियो बहिनी, कब का गए है ये चाय बनावे, और तब से बनावत, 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 अब यह लइके सूरज भगवान उबरे है। अरे हमार जिज्जी चुपाई मारो, तबियत तार खराब है, नाई उतना बोले चाही। कम से कम बेचारू लइके आए तो बनाई के, देखी तो चाय बनाए लिए खड़ा रहत है, खाई लियो, लियो, पी लियो, खाना बनाए के लइके इहे दिया है। काश अगर ऐसन बियाह हमार भय हुअत ना, या यनही से भय हुअत, तो बड़ा सुख रहत हम्मे। अरे ललका, अरे तब का कही। अच्छा रुको, रुको, अभी चैया ना पियो, हम बंद धरे बाटी, मक्खन लाए रहन, वो सेक के लाई है तुम्हारे खातिर। बड़के बप्पा, नाई है। नाई है? मने अभी ये धई के आई थे, कैसे नाई है? जब तू धई के आयो है, ओकरे बाद हम खाए तब आई थे। जाओ कल्लू, जो बड़े जने हमें खेहू चाही ना आज कुछ, तो तू ही चाप के आई गयो। अच्छा झिनकू बप्पा, लड़का खाई ली, सोई भले खाई ली, लेकिन कुछ बोले ना, एक बात तो जान लिहो, जाने हुए हमरे कामे आवत है। और एक बात तू जान लो ललका, अगर बियाहवा इनसे तोहार भय हुअत ना, तो तू ऐसा हंसत खेलत खात और घूमत ना रहती। आज ऐसा हमरी नाई बीमार तू परी होती हमरे जगहिया पर। अरे ऐसन कवन काम करत है जिज्जी कि तू इनके नाते बीमार हो गयो? इतना ठीक ठाक बेचारू है, मुड़े के एक्को बार देखा तू झरा नाई है। अरे ललका, एक काम बंदा ठीक से नाई कर सकत है कि एक काम कई दिए। अगर मौके पर इनसे माहुर मांग लियो ना, तो ये माहुर नाई दिए हैं कि हाँ, तुम मौके पर खाए के मर जाओ। ये तो ठीक बात है जिज्जी। भतरा काटो नहीं कहे, भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए, होए वाली हाल है। अरे हमार जिज्जी, का कहत है? अरे हमार कहे के मतलब बा, समझो कि हम का कहित बाटे। औ। अरे अच्छा उठो, चाय वाय पी लो, ठीक है, ओकरे बाद फिर जौन लड़े के होई तौन लड़ी, जौन शिकायत करे के होई तौन केहू सबसे। बप्पा, हम ढेर के चाहवा लियब। हाँ, ई फुल गिलास में जौन भरा तौने हम लियब। ये छोटके कटोरिया में छाने है तोर कटिंग चाय, समझे? जितना बड़ा हो वही साइज में पीन करो। उ जवन मांगे तौन ओका दे दियो, ठीक है, बवाल ना करो। और तू ओका छोटका पी लिहो।